हेलो, लियो, खाई लियो, खाई। हम ना खाब, हम ना खाब। अरे खाई लियो, हेलो। साला टाइट है, होत ना है। लाओ, हम पहराई दी ना। हे, लाओ, हम कइ दी प्रेसवा। अच्छा, हटो मेरे नजर के सामने से। लाओ, कइ दी। दिमाग ना खराब करो, मैं मार देबे अब्बे। काहे अच्छा गुस्सात हो हमरे ऊपर इतना? एकर रखो तो बताई। हरामखोर, ते हमरे आँखी के सामने ना आवा कर कही थे, ते हमें पसंद ना आई है। पसंद ना आई है? और का? यह तू रोज कहा तो पसंद ना आई, पसंद ना आई है। बताओ मने कौन कमी बा हमरे में? कौन कमी बताई दी तुहका? बाप हमार जबरदस्ती तुमसे शादी करवा दे, नहीं तो हमरे लायक रही हो? हम सुंदर नाई है? नाई तो हमें नीक लागत है। अच्छा लाओ, हम कइ दी, रहा दो, गुस्साओ ना। कहि दे कि जबरदस्ती ना करा करो, कौनो काम धंधा हमार तू ना करा करो, ठीक है? हम कइ लेबे आपन। इतना नफरत है? हाँ, नफरत है। लाओ, हम कइ दी, कही थ रहाई दो, लाओ, हम कइ दी, ठीक है? लाओ। हम कपड़वे ना पहिरब, पर ये अच्छा सुनो तो बताई, कहाँ जात हो? हम चाहे जहाँ जाई, जहन्नुम जाई, तुमसे का मतलब है? हाँ, मतलब है। कौन मतलब है, बताओ? तू आदमी हो हमार, तो मतलब नहीं रही? आदमी हम तुहका आपन मेहरारू मनते ना है, तू आदमी माने रहो। हम शादी कइ के आयन है, शादी कइ के आयन है, ठीक है? शादी कइ के आई हो, अब जाई थे बाप का अपने हम बताई थे, शादी कइ के आए नहीं आए, जबरदस्ती हमरे गटई में बांध दी नहीं। कितना ये गुस्सात, एक महीना होइ गया शादी करे, लेकिन ये हमसे बोले ना आए है ठीक से। पता नहीं कौन कमी होइ गया है। अम्मो बप्पा हमरे लायक शादी बियाह कइ दिहिन है। और का करी, अब जिंदगिया तो कटही के कौने बिस्से। एक, दो, तीन, चार, पाँच, छः, सात। गिन लियो, गिन लियो। अबही कम ताकत के दवाई खा था, 2-4 महीना बाद और बढ़िया कैप्सूल खाबो। का हो रे? कुल टेंशन ना हमही के यहाँ दिहा रहा, तुहका तो कुछ टेंशन है ना। का तू टेंशन झेलत हो? काहे ना टेंशन झेली यार, जब हम कही थे कि मेहरारू हमें नाय पसंद ही, तब तू का करे गटई में यहाँ हमें जबरदस्ती बांधे हो? शादी ब्याह भवा है, भगा के ना लेके आयो, समझो? शादी ब्याह भवा है तो हमरे मर्जी से थोड़ी भवा है। भवा है ना? कवन मेर तुहका बप्पा समझाई यार, हमरे मर्जी से नाय भवा है, भवा तो है, जबरदस्ती करवायो है। अब यहाँ जे रणुए मरत है, उनका का बीतत है सार? तो हमें नाय पसंद है, उन्हें कही तो हमरे आँख के सामने ना परा करें। तो आँख बंद कर लियो। आँख बंद कर ली? हाँ। तू समझत काहे ना हो कौनो बात यार? हमें तू समझाओ ना, हमें समझावे लायक ना हो। हम तोहार बाप होई, तू हमार बाप ना हो, समझो? और वैसे तू बढ़िया हो। वो बरी जात है हमसे। बहुत बरई जात हो। हरामी साले, नहीं का मने पतोहियन तू लगबो। गोड़ धौनरो नाही हमार। तू ओकरे गोड़ धौनरिया ना। आई रे बाप, तू समझत काहे ना बतिया यार, हम उन्हें कब्बो आपन न मानब। समझाओ ना, नहीं लठिया, हम जान ले, मुँह पेल दिया। तू समझाई दियो, एक बात हम तुका समझाई दी थे कि हमरे आँखी के सामने परा ना करे, नहीं तो गुस्सा लागी ना तो फोर फाड़ देब उन्हें। तो सारे जा नहरिया में यहाँ लेटा रहा कर, ना आवा कर घरे। काहे ना आई घरे? तो घरे आइबो तो निगाह के सामने परी, और जौन उ कही लाइके दिए के परी। कुछु ना लाइके देबे। भाग सर, भाग ये। समझाई दिहो। समझाए कुछ ना देबे। अरे, मिसाल गाँव भरे में अपना पूरा बहल लई करी है, यहाँ पतोह के ऊपर पूरा रुआब दिखावत है हो। बच्चा रे। का बप्पा? कुछ कहत रहा? हाँ, कहत रहे, हमेशा गुस्साने रहत है, पता नहीं काहे। गुस्सान रहा दिया करो, ठीक है? मैं गुस्सान रहे, तू हरदम पीछे पीछे लाग रहा करो, पीछा ना छोड़ो उनका, ठीक है? तू तनिक भर टेंशन ना लियो, हम तोहरे साथे हन, और डेरायो ना तनिक, जवन चाही बेधड़क उनसे मांगे हो, खाली गाँव वाले बर्बाद किया हैं सारे का। ठीक है बप्पा, कहत हम पसंदे नहीं है। वैसे का मतलब है? पसंद हो चाहे ना, आज ना हो, कहियो तो होबो। हाँ, ठीक है, हम का कही थे, हम सोचे थे कि मने वही तो हमें पसंद है। वह बात हमहू कही थे, तू हरदम पीछे लाग रहा करो, जैसे घर में हले ना, हाँ। दौड़ के पानी पूछो, खाना पूछो, मतलब उन्हें पीछे उनका छोड़ो ना, चाहे घर छोड़ भाग जावा करे। हाँ, हाँ, ठीक है बप्पा, तू हाँ, सही बाकी तू परेशान ना हो, हम तोरे साथे हन। ठीक है, आज ना कहियो ना कहियो तो मनिहे सरू। ठीक है बप्पा। बियाह होई के आवा, ठीक है, कहूँ भाग के ना आयो। ठीक। अरे राम हो, बड़ी तेज घाम होए लाग। 10 बजे के बाद में यहाँ गन्ना गोड़े के मन नाय कहत है। भूख लाग गए साला। अरे बाप रे बाप, थोड़े से छहाई लियो, ओकरे बाद में यहाँ तब खाइत पीत है। अरे राम हो। आई गए, भुखान बहुत तेज है, मंगिहे तो है नहीं हमसे। लाओ हम अपने दे दी खाना पानी। हेलो, खा लियो। तोसे हम कहेन ना खाना लइके आओ रे। अरे भुखान हो, खेतवा में से आए हो है। हरामखोर, जब तोका एक बाजी समझाए देन कि तू हमरे नजर के सामने ना परा करो, तब तू काहे हमरे पीछे परे रहती रे? अरे तो हमसे गुस्सा हो ना, खनवा से कौन गुस्सा है? खाना लेके जाओ। अरे खाई लियो। हम ना खाब कहित है। खाई लो, लाओ, अच्छा हम खवाई दी। जबरदस्ती ना करो ना, एक बार मार दिया भाई। हेलो, लियो खाई लियो, खाई। हम ना खाब, हम ना खाब। अरे खाई लियो, हेलो। हरामखोर, जबरदस्ती काहे करत ही रे? हम ना खाबे। मने तुहें इतना नफरत है दादा कि हम खवाई दिहन तो तू उगल दिहो। तोरे हाथ से हम खाना खाबे, जब हम तोका पसंद नाहीं करी थे? अरे भगवान, उल्टी ना है, जो हमरे तो मुँह नाहीं लाग रहा, ठीक है? हरामखोर, अब तो चली जाओ, चली जा रे, बहुत बुरा होइ जाए, समझ लियो। खाई लो, बस हम चली जाओ। नहीं मानबो, नहीं मानबो, नहीं मानबो, नहीं लियो। उठाओ खाना, जा भाग। भाई नहीं करी। उठाओ। हरामखोर, एक बाजी ने समझाए देन कि हमरे नजर के सामने ना परो, तब परा करत ही। सब बप्पा के यहाँ लाग गए। बप्पा, हे बप्पा, हे बप्पा, उठो तो। का होइ गवा? हम्मा मारी ना। काहे? खाना दे दिया ना वही कत्ती। खाना दे दियो तब मारी नहीं? हाँ। यहाँ मनई नाहीं दिए थे तब मारा जाते, तू दियो खाना तब मारिस ऊ? हाँ, तब का दे के हम नाहीं माँगे रहन तो तू कैसे ले आयु खाना? साला बहुत कचवाए दिए थे, का बताए, एकदम मूड खराब किया है हमार। कहाँ है? घर ही बैठा है, वरना समझाई दियो, इतना तेज मारी ना मुड़वा पे। तू परेशान ना हो बिल्कुल, इन्हें निकरे दियो सार का बहरे। अब ये लात मुँह खाली आदी है बस, और कुछ ना चाहिए। तू परेशान ना हो, तू जाओ घर मा, अब्बे निकरे दियो बस, बताई थे ना। ठीक है बप्पा। हाँ, वो देखो लड़के खाना पूछ लिए तो मारा जाए, ना पूछे तो साला गाँव भरे में बेइज्जत करके हमार मेहरुआ खाना में ना देती। निकरो आज तू बच्चा घर मा, मैं की तब बताया आज 20 लाठी मारत तू का। काम धंधा कइ के आओ तो घरे ही मूड खराब कइ देती है। का हम समझाए न बाजी, लेकिन समझ में ना आवत है हरामखोर के यहाँ। ए सारे, ए, ए, यहाँ। अब तहार का मूड़ पिराए लाग? आओ, ऐसे बताई थे का पिराए लाग। सुख से ना जिए देबो का लागत है दोनों जने? आओ ना, ये पेटवा में पेल देबो, फाट जाए पेटवा तो तहार। काय मारिस रे? के का मारे ना? पता यहाँ का? कहाँ मारे ना? कहाँ मारे हो सर? तू का ना बोलो तो दिन ब दिन तू और बढ़त जात हो। काय मारी रे? काहे मारी? तू ही बढ़ाया हो का यार, फालतू? अबे मुँह मार बब्बा, फूट जाए मुँहवा। काहे मारी सर, बताओ। तो हम जब वो जाना थे कि उनका निकार हम खाना नहीं खाई थे, तो काहे निकार के लाइके दे दी मैं? तब यार तू के निकार के खवाई रे? हम निकार के ते खावे? हम अपना निकार के खाई ना। तो खायो? ना, हम जाए होटल में खाए। जा सारे अपने घर में चौका लगाओ, अपने बैठ, बर्तन माज, ओकरे बाद बनाओ तब खा। हम होटल में खाबे जाइत है। भाग गए, मार अब्बा लौट जाबो। अरे हम सारे होटल है, आज के बाद में अपने चौका लगाओ, बर्तन माजो तब खाना खायो सार। वका छुआ एक्को चीज ना करो। खटियो बैठती है, तू बोरा बिछा के लेटे हो। अरे हम सारे। भैया, का? ले चलो तो हमें वहीं छोड़ आयो, ठीक है? का करे छोड़ आयो? छोड़ आयो, हम रहबे। रहबो, कतना दिन रहबो? चलो 2-4 घंटा रही, हम रहब, फिर चली आई। ना, हम 10-15 दिन रहबे। ए भैया, ई रुको तो नल है। नल देखी चलत है। ठीक है हीरा, हम आई थे। हाँ, हाँ, ठीक है, जाओ। बहुत धूर पड़ गई रहा। बराबर अब बैठ के जा सही करी था। अब पोछ ली। लिपस्टिकिया तो हमार छूट गए। बराबर ऐंठ ली। हाँ, हाँ, अब अच्छी लागी था। ई भैया पता नहीं कहाँ चला गए, देखा था कहाँ गए। ए, आओ तो। आइ गए भैया? हाँ, का कर रहे शीशवा में रे? कुछु ना है, मुँह देखत रहन। मुँह देखत रहे। घरा ना है, मुँह देख पाओ। बैठो, चलो। चली? अब ई कौन हुलिया बरा है? बरवा रो निकाले। तो का बा, अच्छा लागत है। हाँ, बैठ, चल। अच्छा लागत है, चल, बैठ। भैया? का? चलत तो है, लेकिन कुछ लियो ना है। अरे, तो का करबो, हियाँ दर दुकान है ये ना रास्ता में, कहाँ ले काव ले? कमाए का दे दे, सोचे कि हमार भैया बहुत कंजूस है। कुछ ना सोची है, चलो पैसा कौड़ी दे देब दो चार 500। नाही, पैसा ना दे, मिठाई ले लो कहूँ। मिठाई नाहीं मिलत है यहाँ, कहाँ ले ली रे? हाँ, सही कहा, तुम तो कहियो ना देखात है ठेला। चलो पैसा कौड़ी दे देबे। अरे कहूँ तू गैर हुआ, कुछ ना कही। बहरवा केउ देखात है ना, घर में। चलो घर में तब और का। चलो। दीदी बहिरो ना देखात, लागत है सोवत है अंदर। ये गोहरा अंदर। दीदी, ओ दीदी, दीदी खोला पल्लवा। दीदी नमस्ते। नमस्ते। नमस्ते जी। नमस्ते, कब आए भैया? अभी ना आवा गए, 5 मिनट तो भए। बहरवा केउ देखावे ना किया। तो हम अंदरवा सोवत रहन, उनके लोग पता नहीं कहाँ हैं। बैठो, अच्छा पानी वानी ले आई। ले आओ, जीजा कहाँ है? का बताई भैया, तोहरे जीजा कहाँ हैं? और कौन मेर हम काटे थे घर में ना, जान जाबो तो तू रह ही नहीं देबो। का बा, बताई ना दीदी, कहाँ है जीजा? अरे वही कहूँ है भैया, अब्बे आवत हुई हैं। हेलो, पियो पनिया भैया, और उधर चल तो। चप्पलवा उतार दे, बैठ जा बाहर यार। दिखाई दे सही। अरे बैठ जाओ, सही से बैठ जाओ। हेलो पियो, और हाल चाल सब ठीक है भैया? हाँ, सब बढ़िया है, अपने बताओ। हमरो ठीक है। पी पनिया। अरे तो जीजा गायब है तो रहूं, बप्पा नाहीं देखात है, कहाँ है वह? अरे गाँव है कहूँ खेते वते। हाँ। रुक जाओ, समोसा मंगाए रहे तोहरे लोग खत्ती। ठीक है, ले आओ आपका। हेलो। एका खवाओ समोसा, ई बहुत दीदी दीदी मोहार रही, जानी? सुबेरवा से रखते ही तैयार होके बैठी रही। हाँ। तब? अरे तब से हमहू इंतजार करत रहन, तब नाई आयो, तब गन सोई गन घरा में। हाँ, बड़ा तेज हवा चलत है भैया। कहूँ निकरहू लायक ना है। ये गाड़ी केके खड़ी है दुआरो पे हमरे? कौनो नात बात आए है का? अच्छा, अच्छा, भैया आया। नमस्ते पप्पा। खुश रहो, खुश रहो। का हाल है भैया? बढ़िया है। कब आयो? अरे कब्बे ना आया ना, आधा घंटा हो गया। अच्छा, अच्छा, तो पानी दाना कुछ भवा? हाँ, पानी वानी पियन, उहे देख रहन, केउ ना आए देखान तो अंदर में बैठा रहे। अच्छा बात है। ये बताओ, खाना वाना पूछी रहा? हाँ, खाना पानी कुल पूछिन, पानी वानी पियन। दीदी, जीजा ना देखात है, गायब। कहूँ घूमत होए हो? घूमत होए, ऐसन लागत है, हम कौनो बात है, वह बतौते नहीं ढंग के दीदी। ए बप्पा, दक्षिण खेतों में मोटरा लगाया है ना? नमस्ते। नमस्ते, का हाल है? बढ़िया है। कब आयो? कब्बे ना आए ना, आधा घंटा हो गया, दिखाई नहीं पड़ रहे हो, कहाँ रहे हो? मोटर लगावे गए ना। चला आए हो कि ना? चलत है, अब लइटिया है, एक जन का सौंप आए है। तो दीदी से पूछन तो बतौते नहीं कि कहाँ है, कहाँ नहीं। अरे तो कुल काम थोड़ी उन्हें बताए के करीत है। केका सौंप आए हो भैया? कटफोरे हैं। चलो ठीक है, सौंप आए हो, लेकिन दूसरे के भरोसे ज्यादा ना रहो, ठीक है? भाग भाग घुमाई खेरत हो हरदम। तो भाई जाई थे 10-15 मिनट में, यहाँ देखे आई थे, का दिक्कत है? ठीक है, जाओ खाना वाना खा लो, ओकरे बाद जाओ खेते। हाँ, ठीक। और भैया सब बढ़िया है? हाँ, और बढ़िया है। अच्छा ठीक है, तो लेटो बैठो आए। हाँ। हम ओते भर देख ली कुरिया उरिया में भैया, कौनो लड़के बच्चे ना आए हुए ना, बिस्तरा उस्तरा उल्ट उल्ट दीन हुए। ठीक है, दिक्कत ना है, देखी थे जीजा के घर में तो जाई, देखी बतवाई लियो ना चार बार। हाँ, हाँ, बतवाई लियो, कौनो दिक्कत ना है। अरे राम हो। लियो, धोई लियो। छोड़ो तो। अरे ला, हम चलाई दी। तू ना चलाओ, जब तू काम कहे ना कि साया का तुम्हारे पीछे ना लाग रहा, तो काहे लाग रहा थी रे हरामखोर? हट। नीको काम करो तो बेकार लागत है। चलो हम चलाई थे, तू पी लियो, और का? हम पीबे ना करब। ए, सुनो तो। का हो? एक बात बताओ। कौन बात? कौन कमी है हमरे में? तुमका आज बतावे के परी। हे, भागे छुट्टी नाहीं मिली, आज तुम्हें बतावे के परी, ठीक है? और सर्टिया छोड़ दे, नहीं पे मार दे, पत्तीसी अंदर हुई जाई। बताओ तू कौन कमी बा हमरे में? हम घर के काम नाहीं करीत, कि खाना नाहीं बनाई दीत, कि कपड़ा लत्ता नाहीं धोइत, कि बाहर के काम नाहीं करीत, का नाहीं करीत है? उहे कुल तू करही लायक हियो, नौकरानी बने लायक हियो, नौकरानी बन के रहे को तो रहो। जबरदस्ती शादी करवाई नी बाप हमार ना, हम तुका पसंद नाहीं करी थे, बस सीधी सी बात है। कौन ऐसन ख्वाहिश है कि हम तोहर पूरा नाहीं कर पाइत बा? बहुत ख्वाहिश है जौन तू नाहीं पूरा कर सकत हो, ना पूरा कर पइबो। का नाहीं पूरा कर पाइत? कौन ऐसन तोहार ख्वाहिश है कि जौन हम पूरा नहीं कर पाए? और एक बात हमें ई बताई दियो आज कि हम पसंद हैं कि नहीं हैं। एक बात बताई दी, अगर तू हमें पसंद ही होती हो ना, तो तोहरे लगे हम लेटित बैठी, ठीक है? तो हमें नाई पसंद हो, यही से तुमसे दूरी बनाए हम। तो हम नाई पसंद है? हाँ, बिल्कुल नाई पसंद हो। अब ई बात तू चाहे अपने नैहरे बताओ, चाहे बप्पा से बताओ, एक बाजी नाई, हजार बाजी बताओ। अब हम उहे बात कहब कि तू हमें नाई पसंद हो, नाई पसंद हो, नाई पसंद हो। तोरे मन में कुछ चलत है? हमरे मन में बहुत कुछ चलत है, तू पूरा कर पइबो? हाँ, बिल्कुल कर सकित है। का पूरा करबो? जौन तोहार ख्वाहिश हम पूरा कर सकित है। हमार कौनो ख्वाहिश ना है। नाई बतइबो? तोहरे साथे हमार कौनो ख्वाहिश ना है, ठीक है? जाओ, जाओ, नहीं मार जाबो, का मतलब है? हम ना जाब, हम ही रहब। तो हम तो जाब। रुको तो। अरे छोड़ो, को बताओ। लागत है कौनो कई के खवाए वाई दिहिस है, तब्बे ऐसन ये करत है। ऐसन कौनो बात तो नाई है, बप्पा से लागत है बतावे के परी। हे बप्पा। का बा? कहित है ना, हाँ। हम्मे लागत है कौनो लगहर वगहर उनके लाग है। का है, का होई गवा? हम्मे ऐसा कुछ लागत है, हमार मन कहत है। तो लगहर लागत है? हाँ। अरे वो गैंड़ा निहायत मोटान है, ओकरे लगहर होई? सनक जात है, हमेशा सनके रहत है, तो कहूँ ना हुआ देखाए उखाए लियो। चलो ठीक है, तोहार बात है, कहत ही तो देखाए देते कौनो, उ ना है गाँव में अपने छेदी का लड़कवा रहा, तनी भर रहा मेंटल हो, तो कहाँ देखाए नहीं, उनसे बात कर लेब, ओकरे बाद देखाए देते, ठीक है? हाँ, हाँ, ठीक है। तोहार बात है तो देखाए देब ना, उन्हें सार कहे तो हम खाली हरदम कचर के मारी बस। नहीं, नहीं देखाई दियो, कौन पता ठीक होइ जाए। ठीक है, ठीक, परेशान ना हो जाओ। ठीक है। हाँ, बात करी थे उसे कहाँ देखाई रहा, ओकरे बाद में देखाई दी। एक से एक परेशानी बाढ़ा रहा थे भैया। अब उन्हें सार का ले चलो लगहर देखाओ, का बताई। हेलो, हाँ भाई साहब, हम कही थे तैयार हुई थे ना, 20 मिनट लागी, रुक जाओ, घर पहुँची थे, बस आई थे तोरे घरे डायरेक्ट, हैं? ए भैया। हाँ काका, रुको लगाई। कब? तोरे घरे भाग के गेन तो पता चला खेते में हो यार। तो पानी चलावत रहे ना। अच्छा, अच्छा, ये बताओ, भैया अपने कहाँ देखाए रहा हो, लगहरिया रहा तब? झुलना है बाबा की देखाए ना। अच्छा, अच्छा, तो देखो, हमें भैया नाम वाम तो कुछ उनके जैसे सुने न बतायो तब, लेकिन घर वर ना आए जानी थे यार, तो ना होए चला चलते हमरे सथवते बल लड़को के अपने देखाए देती यार। ठीक है, चला चलो, बढ़िया है, देखे न जब से ठिकाए गए, कौनो प्रॉब्लम ना है भाई, बस ओकर। हाँ, तो कहूँ जाए के बात करत हो? अरे, लड़का देखे जाए के रही जगह। अच्छा, अच्छा, तो कौने टाइम खाली रहबो? संझा के वही 2-3 बजे रखो। ठीक है, कौनो दिक्कत ना है बाबू, लेकिन भूले ना, चला आयो तब हमरे घर आए, जब लौट के आयो तब। ठीक है, ठीक है, चले। ठीक है, तोहरे लगा जात रहन भागा बाबू। ठीक है, चलो और का। ठीक है। हे भैया, चल खनवा खाए ले। बैठो, बताई। का है? खानवा बाद में खाओ, एक ठो बात हमें पूछे के। पूछो, का है? ई जीजा का रंग ढंग हमें समझ में ना आवत कुछ। का है? का है? हाँ। वो अलगे रहते, तू अलगे जान पे बाटा है हो। अरे नाई, तोहरे लोग आए हैं तो ही नाते से। ऐसन कुछु ना है, आए रहा चाहे गए रहा, उतना समझ में आ जाता कि ये कौने रंग में है, जानो? शर्मात ही नहीं। शर्मात ही। ऐसे हमसे तो ना शर्मात। बा। मेहरारू मर्द से कौन शर्म, ई बताओ हमें। अरे कुछ बात है तू छुपावत है। कुछु नाई छुपाइत है। ऐसन कुछु ना है, तू छुपावत है, हम जानी थे, सीधा बात बताओ। कुछु ना है भैया। बताओ, डरात है उनके सबका का? नाही, कौनो ऐसन बात नाही, तोहरे लोग आए हो, नाते शर्मात है, नाते रहत है। मनबे ना करब। अच्छा, तही बताओ, फर्क देखात है कुछ कि ना देखात है? का भैया, तू बार बार वो बतिया घुमाए घुमाए पूछत है? काहे ना पूछी, ऐसे देख जात है, बकवास करत है इनके सब। अरे, जब उन्हें कहा था कि कौनो बात ना है, तू बताओ, अगर कौनो बात हो तो बताओ। नाही भैया, कौनो बात नाही है। अगर बाद में जान पाए ना, तो फिर तोहरे लिए दिक्कत हुई। अरे ना है, तब का पूछा करो तू हमेशा? ठीक है, तोहरो कहा मान जाइत है, बाद में अगर कुछ जीजा का पता चला ना, तो फिर तोहार खैर ना है। चलो, खाना निकालो। ए बाबू साहब, घर में ना घुसरो, इधर आओ। का बप्पा? ते कौन नौटंकी देखाए रे? कौन नौटंकी देखाए? कौन नौटंकी? ये बताओ, लइके गेन हम लगहर देखावे, वहाँ जैसे लेवांग पकड़ाए तो कहते हैं कुछ है ये ना, नौटंकी हुए। लगहर देखावे? तो? अब केका लगहर देखावत हो? तोहार। वह हरामजादी बताई सोई कि हमरे लगहर है। हाँ तो बिल्कुल। तो हमरे लगहर कहाँ है भाई? तब तू ई हरामीपनवा काहे करत हो भाई? हरामीपनवा जब तूका हम शुरुए में बताएन कि हमें नाय पसंद ही, तब काहे का यहाँ जबरदस्ती करत हो? चला जाओ हमरे निगाह के सामने से। चला जाओ। चला जाओ ना, कसम से तूका हम गड़ासा से काटब। हरामी साले, नाय पसंद ही, न खती इंद्र परी हो उतार के लेके आओ। सुअर सारे। एक ठो दिमाग लगाई, यह रोज सादे कपड़ा पहिरित है, लाओ आज फैंसी कपड़ा पहिरी, होइ सकत है पसंद कइ लिया। साला टाइट है, होत ना है। लाओ हम पहिराई दी ना। अच्छा हटो तू, हटो। कवन भगल बनाए हो? भगल बनाए ही? इतना नीक लागे तो मने भगल बनाए ही। ई तू नीक लागत हो, कवन कपड़ा पहिरे हो? कौनो पप्पा जान पइहैं ना तो इतना मार मारते हैं कि तू अपन औकात भूल जाबो कि कौने पानी में हम हन। एक नाते बहरवा नाहीं निकरे। हाँ, तो बहरवा नाहीं निकरे, ठीक किहो, नहीं तो सोटियाए देहे सोटवा से। ए, का करे पहिरे हो एका? का करे पहिरन है? हाँ। तो पसंद नाहीं करत हो तब का करे? तो तोहरे कपड़ा पहिले से हम पसंद कर देबे, तो सोने कपड़ा पहिर लेबो ना, हम नाहीं करी थे तो ना करब, ठीक है? पसंद करी, नए कपड़ा बदल ले, बस अब इन्हें पसंद करे लागल। जाओ अपन काम करो, हमार तहार कौनो संबंध नाहीं है। ये अबहियो नाहीं पसंद करे, अब का करी तब? देखो जीजा, अबहीं दिने है और दीदी देख ले तो बवाल खड़ा हो जाई। कुछु ना बवाल खड़ा हो जाई, तू परेशान ना हो, ठीक है? जब उन्हें हम लगही ना आवे दी थे तो कैसे जान पइहैं? और कहूँ देख लिहैं तो? बे, उ सब हमरे ऊपर छोड़ दियो। तार भैया कहाँ गा? भैया कहूँ घूमे गए। उ सार बौढ़ाए कुछ नाहीं जान पावत है, और कम से कम तोहका 2 महीना रहाए के हमरे किहाँ। ठीक है। अच्छा, यह आज 15 दिन से गुल खिलाई जात है, हम समझ नाहीं पा रहे, रुको, अब बताई थे तोहरे लोग का। और तुमका खरती ना, सोची थे कि एक ठो चुप्पे में यहाँ काने के बाला दे दी सोने के। हाँ, तो दे दी। हाँ, अपने दीदी से बतायो ना। जीजा। हाँ। 2 घंटा हो गया, हम तो कही तन चलो अब, नहीं दीदी देख लिहैं, जाग वाग जइहैं तो। हाँ, तुहूँ सही कहा थी, जैसे दोपहरिया खतम होइ गए तो अब काम धंधा करती अब जाग जइहैं। हाँ। लेकिन राती में अइबो? हाँ, आइब रतिया में। ठीक है। चला जाए तब। हाँ, आओ। चलो, खोलो पल्लवा। आओ पूत, आओ। का करत रहे अंदरवा? थोड़े एकरे अखिया में यहाँ ऊपर गए रहा, भुनका तो निकारत रहे। हरामी सार, भुसैला में भुनका, मार का मार, मार सारे। सुनो, सुनो, यहरिया, मार। यही खत्ती ना है। भुनका हल गए रहा, भुनका। हाँ, पप्पा सही कहा था, भुनका पड़ा रहा। चुप, ते बिल्कुल चुप रहे, बोले ना। चुप ना। देख लियो अपने बहिन के यहाँ। पप्पा सुनो। उन्हें बालब लइ जाए घर, काहे टेंशन लिया? ए बहिनी। तू का, ये का सारे मार, मार ये का सारे। पप्पा ना मारो, नहीं मार हारब हम। मार ये का, मार सारे के, मार, मार। हाँ, मार। कहूँ मार भैया, मार, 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 ए, मार। पप्पा। दिमाग। हाँ। का हो रे? काहे मारत हो फालतू में यहाँ? तू आखिर का करत रहे भुसैला में? तू का नाहीं मानत मोहात हो ना? या देखो, अखिया के फूला है, या दे भुनकवा निकार रहे हैं, देख। अरे अब जुतवा निकारब बे, मारब अब बे। घरम कौन जरूरी है? बहरवा नाहीं निकाल सकत रहे हो? अरे, तुसे उ नाहीं निकलवा सकत रही? हाँ, हमसे नहीं। अरे रतिया वाली कौन बात होत रहा? अखिया फूला, अबहिन ओकर मुँहा फूली। तू हल्कम लिए थो, तुहे हम पहले रंगा तहार हम देखे रहन, जाने? अब फालतू में यहाँ का हाथ ना लगाए, नहीं हमसे फालतू में ना। बाल अरे, ये देखो, ये सारे देखो, देखो, ये का देखो, का करबे रे? का करबे? बियाह करब और का करब? बियाह करी। तू का सार आज हम मारी डार। मार डारब आज तू का सार। रुक जा। बियाह करबो सार तू? बियाह तू? बियाह करी। घर मिला रहा। बियाह करी। वो तुम दबाई दो, कटैया मरी जाबे। तो बियाह करबे सारे? छोड़ दे पप्पा। वो हमें मारे पीटे काम नाहीं हुए, ना पकड़ के और लेके जाए थे हम थाने में बंद करवाए थे। थाने में ना, ये का सारे कहे हमारे घर से भाग सारे, भाग। अब हमरे घर दिखाई ना पड़े, हरामी सारे तय दिखाई ना पड़े। ठीक है, हमरे घरे आओ जरूर ना। हरामी साले, वो है तो हम कही कुछ राज जरूर है, तब ही साला नाहीं मानत मोहात है, लेकिन हम कह नाहीं पावत रहे। हरामी सारा, तू लौट के आया हमरे घरे, तोहार तो हम गोड़ काट डारब, बाल डारब तोहका हम। तू टेंशन तनको न लियो, ठीक है? तू आपन काम करो, बहिन का अपने यस कुलच्छनी बहिन के अपने दुआरे फिर के ना दियो। अब नाहीं लाई पप्पा, हम नाहीं जानल कि ऐसन बात है। ठीक है, आपन काम करो, ठीक है? दोबारा अगर फोन करी तो वैसे कौनो रिश्ते न रख्यो। हाँ, हाँ, ठीक। और इन्हें सार का अगर घरे लौट के आए तो गिरा के मारब। ठीक।